कैसी मार, तै हर एक जगह गिरौता है, हरे। बाबू, लागत है यार दिन खराब है। कैसे हुआ था? इतनी दूर खेत है ससुर, जाते जात जौन है थकाई लाग जात है। सुबेरहिन गए 5 बजे, बतावा 10 बज गवा। बड़ी जोर भूख लाग गया है, का बताई। अरे ए रकेशवा, ए रकेशवा आया। आओ। अरे पानी लाओ तई बेटवा, पियास लाग गया है बहुत जोर। आवत है बाबू, रुका। लाओ जल्दी पानी रे। लावत तो है। अरे जल्दी लाओ, सुबेरे हम 5 बजे उठा जौन है, खनवा उनवा बना? खनवा कहाँ बनावत, हम सोए के उठत ही। तो सोए के उठत है, इतनी देर होई गयो जौन है सोए के उठत है, और हम तो सोचत है खाना बनाए खेते, हम बतावा 2 किलोमीटर जाए के लौट गया है, 6 बजे का हम 10 बज गया, हमका तो सोवत है अब तक। रतिया के 1 बजे सोए त का करी? का करता है रतिया भा? अरे जब बर्तन वर्तन मांज के सोए है, तू तो सो गया था टांग पसार के। जा जल्दी बनवा। जाते ही। पेटे में हमरे चूहा लड़ता है, जल्दी जा बनवा। बाबू के अपने कहा थी, माँ बियाह करा दे, इनका जल्दी जल्दी मेहरारू में आ जाए, बने खियाए। या ना पिसान है, ना कुछ हुआ है। दो ठी बासी रोटी है, ये गरमा के दे देते हैं, खा ली। इनका कहा थी, माँ बियाह करा दे, सुनते नहीं। एक बार खाना बना बहुत तेज रंजी लागा, लेकिन का करी, बाबू एहन बियाह करे कहत कहिए गाड़ी लेबे, दकाव लेब, निपोरा लेबे। इतना न बरवार केहू रहत, का का दे। ए, खनवा बनाए रे, जल्दी लेके आओ खनवा। अरे पेट पिरात है, भूख लागी है बड़ी जोर। पेट पिरात चाहे गाँव पिरात, जब कहत ही माँ बियाह करे तो सुनता ना। अब बड़ा बियाह है, खोखियान है जौन है, न कमाए न धमाए के, घरे सोवे के कह दिया। अब का कमाए न धमाए बियाह न करबे तू? अरे बियाहवा तो होबे करे। हाँ तो बियाह करा तो फिर समय से खाना मिले। अरे तो कुछ मिले तब तो बियाहवा होए। चाहे कुछ मिले चाहे नहीं, अगर खाना समय से खा तो तुम्हारा बियाह करा दिया। अरे कुछ मिले उले तब तो बियाहवा होए। अरे तो मिले काहे, जब कतौ और बात चलाबे तब मिले। अरे बतिया चलाए ही चारी कहती जौन है, अब कतौ से फोन वोन आवे तबे तो जाई, बड़े बियाह खातिर खोखियान है तू। जौन बुआ किए फोनो कह रहा का भवा? तो बुआ किए फोनो कह रहे, फोनो आए तबे तो। लेके आवा, तेरे को खा ले फिर उसकी बतला। लेके आओ, बने ले, हाँ? हाँ, बन गया। लाओ जल्दी। भूख के मारे पेट ऐंठत है। भूख के मारे पेट ऐंठत है, जब कहते बियाह करे, समय से खाना मिले। नहीं बगैर हमका नहीं पता है, चाहे समय से खा, चाहे जिन खा। अरे का भाई बनाए है यार? नॉन रोटी रहा, घरे में पिसान ना बा। पिसान ना बा तो बतावे के चाहिए हमका ना। अब हमें का बता, हम तो भाई उठे 9 बजे, अब जौन रहा तौन गरमा दे, तो पेट पिरात, भूख के मारा तो। तू सोवस फुर्सत न पउबे तो का बतउबे हमका? बतावा, न सब्जी न बनाया, कुछ नौ रोटी खाई जात का तो। हाँ, तो बियाह करा दिया, सुबेरे 5 बजे खाना मिले तो का। जब तक बियाह ना करबे तब तक 10-11 बजे खाया। अब का बताई, ये भूख ही आटे जौन है, खाए के पड़बे करे। हाँ, खा। वहाँ जब मन के तब सोए के उठबे। और कुछ लेके आए? आउ का लोग जीव जार देहा। जीव जार दे, बियाह करा दे का, जीव जार दे है। अब भूख ऐसे चीज या खाए के पड़े। अरे पनिया ला, बड़ी चीज है। जा, मारा सो धो जा। अच्छा बाबू, जौन बियाह कहत रहा, का भा, जौन बुआ खिया कह रहा लड़किया? अरे फोने के लखत आई भैया, फोनवा आए तबे तो। हाँ। फोनो ना करी? फोनवा ना करी ना भाई। फोनवा आए तुरंते लिया चलब देखे। घबरा जिन तो बियाह होए जल्दी। ठीक है, तो खा लिया, हम जाई और कमो कर ली। जा। अरे लइ जा टठिया, ए लौंडे। हाँ, लइ जा, लइ जा, लइ जा। उठाइए। अरे फोन बाजत है यार, कहाँ? अरे उठाइए ना। आज तो गा बहिनी एक फोनवा। हेलो, हेलो, अच्छा, अच्छा। बाबू कैसे बतलाता है? अरे बिट्टी के फोनवा आटे। बिट्टी फोनवा आई है? हाँ। जल्दी बतला। अरे बतला दे तो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। का लड़की देखे है? अच्छा से बढ़िया, ओ, बढ़िया बाटे देखे ओखे में। अरे लेन देन का कुछ बतिया करू कि नहीं? सही कहत या बहिने, पहले बात कइ देबू त गड़बड़ाई जाए सब। चला बाद में हम आउब तो बात करब ओकर। अरे हम बिहान आउब जौन है देखे भाई। हाँ, बिहान आउब। ठीक है, रखा फिर, हम जौन है आउब बिहान। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, रखा। का बाबू? अरे, बिहान चले का देखे ना? देखे चले के बा? हाँ। ठीक है। अरे, इतना खुशी होत है जैसे जौन है मेला चलता है। अरे, हमार बियाह होए। हाँ, बियाह तो होबे करे जौन है, हाँ। लेकिन शांति से बैठा रहा। हाँ। हाँ, शांति से बैठा रहा, बिहान चले होए। शांति के साथे बैठबे हुआँ? हाँ। अच्छा, ऐसा कर। आजे चल। आज चली? आज चल, और जौन है बिट्टी हियाँ रहा आज रतिया भा। हाँ, हाँ। अब बिहान सुबह चले होए, जौन है देखिए होए। लेकिन कुछ तो मिले ही चाहिए। देइहें ना, पहले कह देबे त बियाह ना करिहें। अच्छा, देइहें? और का देइहें? जैसे बुआ बतलान होबे। हाँ, हाँ। अरे ना बतला नहीं, हाँ बतला लेबे। और कहाँ बतला ले है? चलो, ठीक। चले फिर जाए, तैयार हो जाए? हाँ, तैयार हो, तैयार। तैयार हो जल्दी। चप्पलवा हमार। जल्दी तैयार हो, तो इतो मार खुशी भा है जना। गउने जात है नहीं। अरे बिड़िया लाओ जल्दी, पी ली तो। ला, जल्दी पिया। हाँ, तैयार हो जल्दी। कुर्ता पहिना है? बड़ा हलबुलान है आज। अरे बाबू, हमार पहली बार बियाह होता है, हलबुलाई ना। हाँ, तैयार हो, तैयार। हाँ। हम तैयार हो जाए तब तक का? हाँ, तैयार हो, तैयार हो, तैयार हो, हम बीड़िया पी ली, तैयार होई। ठीक। एका बुसठवा के बटनिया के बंद करे? एका बंद कर ले। बंद कर जल्दी। बाबू, ये फैशन है। फैशन नहीं तो वैसन। ये देखे जे देखे तो लड़की कहे कि लोफड़ आटई। अच्छा ठीक बा, चलो। ए बाबू, ऐसे गठिया रही, ऐसे सही है। अब भाई फेन मारब कहत है। बंद कर ले। बंद कर बटन, मनाई कि नहीं चला। आज हमारे बियाह होई। हाय हाय, दुल्हनिया देखे तो कहे पहले बहुत शर्म लागत बा। बाहीं, बाहीं का सही कर, बाहीं सही कर। बाबू, तू हमार कोनो फैशन करे ना देता। फैशन ना, मनई के नहीं चला। अच्छा ठीक है। बाबू, कथा चलबा, ट्रेनी से? ट्रेनी ना, साइकिल से चलब। साइकिल से? और कथा चलब? दुल्हनिया का कहे? अरे, जो हमरे गाड़ी घोड़ा नहीं बात है, वही बियाह में पाऊ तोहरे तो फिर गाड़ी चली होए। अच्छा। भैया हम दे ना। अभी हम दे ना। चला ठीक है। बाबू, बंद ना होती है, बंद कर दे। पड़ौका सोच गए, बियाहे खातिर जल्दी भया है, एक बटन नहीं बंद होती है। चला। अबे तू तैयार है ना भैया? ए, तैयार हो गए, ताला वाला मार बे। ताला मार दी। अरे, एका दुकनिया तोहार के धरे? भुला गए बाबू। धर एका जल्दी। चश्मा ले ले, चश्मा। हाँ, चश्मा तो लेबे। ए बाबू, चबिये कौन लागत है? अरे, इतना देर से ताला बंद करता है, चबिये तोका पता नहीं बा? जल्दी कर। साइकिल ले ले, चला। बैठी? हाँ बाबू, बैठा। ये कौन बैठो है यार? अरे, कैसे बैठी? इस तरह बैठा, इस तरह कैसे, इस तरह। अब हम साइकिल वाइकिल पे कहूँ बैठा ना आए ही। तो फिर कैसे दुल्हनिया देखबे? बैठा। रुका, पहले हम बैठ ली तो। बैठा। ऐसे बैठी? हाँ, हाँ, ऐसे बैठा। चल। चली? अरे, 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 ऐसी, ऐसी मारी। अरे, अब अहिना गिरा दे रस्तों में। का बाबू, उठा, उठा, उठा। अब मारिस निपुर करी है ये हमार। बाबू, यहाँ बहुत तेज खाल रहा, गिर पर ब्रेकिया ना लाग। अरे, खाल का जौन है, ऊंच का मार एकदम जौन है। कतौ लाग ना है ना? लागे कहा था, जौन है, अब मारे तोड़ दे कर यहाँ बताओ था लागे क्या? अब गलती होई बाबू। चल जल्दी। चल, अब ना गिराओ, बैठ। बैठब ना, चल हुआँ सड़की बैठब। यार, ये टूट गए। टूट जाबे करे जब तोहार ऐसा सहूर है, उल्टा सीधा तो। बैठ। ना बैठब ना, हुआँ बैठब। हुआँ बैठबे? हाँ। चल। तै हर एक जगह गिरौता है, हरे। बाबू, लागत है यार, दिन खराब है। कैसे पहुँचते हुआँ तक? हैं? पहुँच जा धीरे धीरे। धीरे धीरे जौन है, पहुँचत पहुँचत निपोर देबे हमका तू। हमरो लाग बहुत तेज है अब की। अरे तो हमार तो बुढ़ापा मनई मारा निपोरिन जा तू। आज देखत है, लाल होइ गई है कुल। जाए दे बाबू, घरे काजल लगा दे, करिया होइ जाए। काजल लगा दे, पगली कहीं के। लागत है कौनो गलत मुँह देख के निकले का बाबू? अब मार लबर लबर करे है जौन है इतनी बेर। चलो जल्दी। चला बेटा, दुल्हन देखे ना रहा, चाहे जौन होइ जाए। अरे नरक कर दिए है रास्ता। पान दान गिरौबे तो हमारा मतलब हालत खराब कर देबे। अब ना गिराओ, बैठा। अबकी तोका खाली समधियाने में रोकब, सीधे समधियाने में। चली बाबू? चल, चल। ऐसे इतना खा ले, मोटा गया था, हमारे हाथ के बनवा खाता, मेहरारू पतोह बनवा खावे, दुबरा दे। अरे ललनवा। हाँ भैया। सवेरे से कोई देखान नहीं यार आज। हाँ, आज केहू ना देखान। यार, आज पिए कैसे न होए जुगाड़। लखा भाई के वही है, लखा, मुँह लखत है। हाँ, लखत रहा, इसे कई जन के जाते रहे। वो तो ढेर दूर गया है ना? हाँ, ढेर दूर है। अरे रुक, रुक, रुक। ये कौन चलता है ये? यार बाबू, बुआ के रास्ता ही तो है। बुआ किया के जौन है चोर लागत हिन। चोर लागत हिन? और का? का यार बाबू, तुम मजाक करते हो? तोरे साथे इतना मोट टाट लौंडा बा, हट्टा कट्टा जवान, संगे भी चीट डाउट चोर के तो हम। अच्छा। हो? और का? हम तो ना जानते इतना जवान हो गया तू। चली फिर ना, डराता ना ना? अब चला कहता है यहाँ तो। हाँ, चला, हम देख ले तो चोरों का तुम उठाई टंगाई पड़ा ले, चिट है हमारा फिर। चल। हाँ, चला। हे भैया, ये वाला हाथ दुई मिलावत है, देखा बा। यार, आवत तो है यार। चला, चला, रुकावा जा, चला। हाँ, चला। ए, रुक, रुक, रुक रे, रुक। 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 Oh no! भैया। कहाँ जाता है? जात रहे दुल्हन देखे भाई। दुल्हन देखे? हाँ। का बा, का बा बचई? साइकिलिया ये दे देता है। अब आए साइकिल ले लेबे, का हम पैदल जा दुल्हन देखे? चल निकाल फटाफट निकाल। पहले छोड़, हट जा। चश्मा उतार ला, चश्मा उतारा हो इनका। ए बाबू जिंदा चश्मा। दुल्हन देखे जाता है यार। भाई देव है। चश्मा निकाला। दे दे बच्चा, दे दे, दे दे, दे दे। हम चश्मा ना देब। सब कपड़ा उतरवा ला, कपड़ा उतरवा दोनों जने का। पहले बता तू सब के है? सब डाकू है। डाकू है तो बंदूक ले तो ले ना बंदूक ये। हाथे से काम करा तू। हाथे से काम करत रहा। हाँ, कपड़ा दे देते, लेकिन मैं चश्मा जिन ला, हम दुल्हन देखे जाते। उधर यार इनका। भैया, रहा दे यार, ए, रहा दे यार। चश्मा ले दे। भैया, रुको, देते हैं। दे जल्दी। दे दे, दे दे, दे दे, नहीं तो तनी के दब जाए तो गड़बड़ा जाए। बाबू, माँ दुल्हनिया कैसे होए फिर? उतर दे। अरे दुल्हनिया देखा जाए। साइकिल, साइकिल उधर। भैया देखा और साइकिल। हाँ, ले साइकिल ले ले भाई। हम तोका अपन लोअर दे दे, बनियान दे दे। मोबाइल वोबाइल नहीं ले तू सब? मोबाइल ना ले, क्यों ना ले मोबाइल? घर से ले आओ। मोबाइल है ये ना बा भैया। ले है? ना ले भैया। उतारा। ओनहु ले ले, अनहु उतारा वाला ओनहु के। भैया, अंगौछा जिन उतरवावा, लोअर हुआ। देखा जाता है, वो सब तो यार। भैया, हम दुल्हन लेके जाते हैं, साइकिलिया दे दे। चला जा, चला जा। रह दे भैया, रह दे। ए भैया, दे दे यार। पकड़ा। रह दे भैया। पकड़ा, पकड़ा। चल, चल। चल भैया, चल। उठ घरे चल, चल। हम घरे ना जाओ। तो कहाँ जाबे? हमका चला दुल्हन देखावा जाबे। तोका दुल्हन देखावा, रास्ता इतना टंकी जो ना तीन दाँय तो हमका गिराए दुइ दाँय, और ओकरे बाद जो ना हियाँ कहा कि हम जवान होइ गया ही। अब का हम जानत हो, बंदूक ले रहे हैं, तू क्या चोर लागत है? तो काहे चोर जो ना का निहत्थे आई है, कुछ न कुछ तो हथियार लेके आवत हिन। हम कुछ ना जाने, चला दुल्हन देखावा बस। दुल्हन अब चलबे देखे तो गड़बड़ा जाए। काहे? बेइज्जती हुए पैदल चलब तो? बेइज्जती नहीं। हाँ। अब यहीं ठाई रास्ता से जो नहान होनी शुरू है। आज ठीक दिन ना बा, चल घरे चल। बिना माँ बियाह न होए बाबू अब। बियाहवा होए, आने दिन चले होए। आने दिन? हाँ। साइकिलिया ना के चलबे फिर? अब पैदल जो ना चला, पहले लौट चली तो फिर देखा कमाओ माओ जाए, खरीदा जाए पुरान धुरान काठी। चलो ठीक है। हाँ। जल्दी बियाह करने तब बने कियाबो ना करब। हाँ, जल्दी बियाह कर, चल। पहले से कहत रहे कि जो ना है, एहकी जिन चल, एहकी जिन चल। मानिस ना लौंडा। हेलो दोस्तों, मैं हूं अनमोल कुमार राणा। तो ये वीडियो आप लोग को कैसी लगी, कमेंट में ज़रूर बताना। तो फिर अभी ये हमारा पार्ट 1 है, इसका पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन को प्रेस करके दबा लीजिए। तब तक लीजिए।